एक गिलास पानी लइके आवा। पियास लाग बा? नाही, चेक करबे कि हमार गटई लीक तो ना होइ गई बा। अच्छा। जब देखा ये मोबाइल गिचिर गिचिर करे रहबू, बस काम धाम ना रहे एक पैसा के। कौन काम करी, का करी बतावा? अरे खेती बारी, घर दुआर संभारे के तोहार जिम्मेदारी आई गई बा। केका हम संभारी? ता महतारी बाप संभारी, लड़के संभारी कि तोका संभारी कि काका संभारी बतावा? पहले आपन जबान संभारा। का होबे? हमार हथवा का करे हटाऊ तू? हम ना हटाए हाथ हमार। मूड़ी लड़ गया मैं इतनी तेज। चला भले लड़ी। मैं एक झापड़ मारब तो पता लाग जाए तोका। हम ना देख पाउब का एक हाथ? देख पाउब जौन आटे। पता लाग, पता चली। पगलान रहता का? हम ना, तू पगलान है। ताय हटाए हम रहे हैं, देखे हमका? हम देखे ना है, तू हमका देखे है? हम तोका देखे हैं। देखे है तब। का तई बे? का एक बा? चीज हमरे ना समझ में आवत। का? ये जौन लोटा है, हाँ? अगर इस तरह पकड़ा जात है, हाँ। तो जान ला पिए वाली पानी भरा है। हाँ। अगर इस तरह पकड़ ले, तो जनात कि लैट्रिन करे ले जाए वाला पानी ना। हाँ बे, गजब। फैक्ट आटे ई। फैक्ट आटे? हाँ, तथ्य, रोचक तथ्य। नहीं, सही अबे, और का? गजब सिस्टम है। बहुत गरमत है। कभी नौकरी वोकरी ना करबे तै, यहीं बैठा रहबे? का होई नौकरी कई के? अरे नौकरी करबे त पैसा मिले। पैसा वाले का होई? अरे पैसा मिले जौन आटे, जिंदगी भर फिर आराम करबे एकदम मस्त। अबहीं हम का करते ही? आराम करते ही। अरे हमार कहे के मतलब है कि बुढ़ाई दाई आराम करबे, कमा के धरे रहबे रुपया त। तो बुढ़ाए के कौन जरूरत है? आराम जब नौकरी पाए के बाद कमाब, वो मतलब पैसा कमाब, आराम करब, उहे चीज अबे करता ही हम। बोला, बोला। तोहका समझाउब और कुत्ता के पूँछ सीधी करब एक बराबर है। हाँ, तो फिर हियाँ हमरे लगे न रहा करा। न रहा करा भाई, चला जाए, तुरंत बोला लेबू फिर। आओ, चला तो चली घूमे कतो। चला, चलत है। वैसे मौसम आज बहुत बढ़िया है ना, घूमे लायक। गरमात है, बतावा ता घूमे लायक। चला। ई का होता है? मोबाइल चलात ही, और का होत बा? एक गिलास पानी लइके आवा। पियास लाग बा? नाही, चेक करबे कि हमार गटई लीक तो ना होइ गई बा। अच्छा। जब देखा ये मोबाइल गिचिर गिचिर करे रहबू, बस काम धाम ना रहे एक पैसा के। कौन काम करी, का करी बतावा? अरे खेती बारी, घर दुआर संभारे के तोहार जिम्मेदारी आई गई बा। केका हम संभारी? ता महतारी बाप संभारी, लड़के संभारी कि तोका संभारी कि काका संभारी बतावा? पहले आपन जबान संभारा। ज्यादा ना बोला, बता देते हैं, जब सोबे कचर कचर करे रहबे, बस ई है। तोसे त कमै कचकचाई। का बा भैया? का बा का, देखत नाई ना का बा? मेहरारू से परेशान है? हाँ, मेहरारू से परेशान है यार, कौनो जुगाड़ बतौत्या यार। तो पढ़ा लिखा के एसडीएम बनावा, छोड़ के खुदे भाग जाएंगे। पढ़बू? ना, ये ना पढ़ब। ए, ई तो पढ़बे नहीं करिहैं हो। उ कहते नौकरी वोकरी हो, एक आठी बतावा यार। नौकरी तो यार विशेष हमरे खिया नाई बा। तोहरे खिया एक बात ही ना करता ही। तो? एको जानत हो न हो, बतावा करे क्या है हमका ना? हाँ, तो उस तरह तो यार आई नहीं है हमरे केप। बतावा फिर। भाई, लेकिन नौकरी ऐसा है कि जब पहले शुरू करब्या, तो 15,000 पेमेंट। अच्छा। हाँ, और धीरे धीरे, धीरे धीरे का होई कि तोहार फिर 30,000 पेमेंट कर दीन जाए। अच्छा। हाँ, कुछ दिन बाद। चला ठीक है अभी। का भा होए? हैं? अरे यार, बगैर कुछ बताए चला जाता है यार। बाद में अउबे ना, जब 30,000 मिले लागे तो। अरे यार, तोहार से एक दिमाग खराब है का? पहले काम करबे हुआँ, तोहार काम देखिहैं, तब 30,000 करिहैं। तो ना, ये इस तरह ना करे कि पहले 30,000 जब होइ जाए, तब उबे हुए डायरेक्ट। अब बाद में करिहैं 30,000 में, कहा तो है। अरे यार, बाद में करिहैं। पहले जाबा कंपनी, हुआँ जब तोहार का है, काम ओम देख लेइहैं कि ठीक ठाक करता है, दिमाग है एकरे पास कि ना है, तब तोहार एक महीना बाद बढ़इहैं ना 30,000 यार। अच्छा, इस तरह? हाँ। तो फिर रहा देबे और चली जाए, कौनो और काम ढूंढी जाए। एक महीने फालतू खटे कौन मतलब है? दिमाग अपना खराब करा, हियाँ अच्छा खासा झगड़ा करत रहे, बीचे में आइके टोक देहा। करा, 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 शुरू करा। पनिया आई कि ना आई? एक बात बताई? हाँ। ज्यादा तू नौकरी के लेता, घरे बहुत खर्चा रहत है। हम कपड़ा उपड़ा चुक गवा, खरीद ली साड़ी ओड़ी इकट्ठे। साड़ी नहीं, मुँह ना तोहार लाइ दे देब, बताए बैठी बाटू। जा लाई लो खुद, हम ना जाला। हाँ, लाई लेबै करब। फोन है, हमर दे दे फोन, आज के बाद नहीं चलावे के है। सुना, पहले फोन ना दे दे, हाँ। तो हेलो गाइस, यूट्यूब पे हमारे 1 लाख सब्सक्राइबर पूरा होइ गया है, तो वही खुशी में चलती आज हम केक काटे। केकवा कहाँ बा हो? 1 लाख सब्सक्राइबर हो कहाँ पूरा है? तो वो कहत ही हम नौकरी हेरे घरे मिलबे ना, अभी नौकरी का करी? का करी, जाए खेत गोड़ा फिर धान लगावे के है। हम खेत उतना गोड़ पाउब। कैसे ना गोड़ पावे, के आए करे? थकाई लाग जात है। अब शरीर के ऐसे सुखवार देबे, पहुड़ा रहबे तक था पंखा चलाई के। जात है। जब तक जिए ता शारीरिक उपयोग हमेशा करत रहा, मरे के बाद वैसे राख बन जाएगी है, माटी मिल जाएगी है। जा जल्दी। और भाई, का हाल बा? जौन तोहार हाल है। मतलब तोरे बवासीर भा है का? बक, हमरे बवासीर ना भा है। एकरे भाई बात है। तो हमरे बवासीर समझा के भाग नहीं, भाग, भाग। चलिए, यहाँ ये बवासीर हुआ है हमरे। इहे यार खेत भाई, चेंटा होइ गया है यार, पानी बरस दिहिस। कैसे गोड़ा जाए? गोड़ा ना जाए, अब एमे पानी भर के सीधे लेव जोतावा जाए। उहे करइन के पड़ी। चला सोहतावा जाए बैठ के, थकाई लाग गए। अरे राम। अरे बिहना है तो का होता है? का भा बे? यार, जनाता है ना, अलग से जीव आइ गे। अरे का भा, बतउबे तब? ई कहाँ जात यह है? अरे, अरे पैसा देखत यह बे ई तो। हैं? तोहार जेब में पैसा है, 20 के नोट ये देखत यह है। हमका लागत है एका पसंद है यार। अरे बाप रे। अरे, का बे? काहे का? अरे नहीं, नहीं, मारक थोड़ी है। मरबे, मरबे, अच्छा, मरबे। सही होइ गए बे हाथ में। हाँ यार, हमार गोड़वा सही होइ गए, पता ना कैसे यार, पता ना का होइ गए वहाँ। बहुत बेकार है। बहुत बेकार है, 20 रुपये देखू ना, निगाहे चढ़ गए। तो लतवा से मारे कौन जरूरत रही से? तो हथवा से निकाले कौन जरूरत रही? चला गोड़ा। गोड़ी है, हम तो कहत ही वो नहीं, बोलाए ले ट्रैक्टरवा वाले के यार, जोताए दिया। छोड़ा, रहे दे। हम तो कहते बोलाए ले बे, फांसे देखे में मजा आई। भैया, रुपया लेते हैं। कहत ही बे, जिंदगी में ना कौनो चीज, कौनो चीज कहते, बल्कि दुई चीज ऐसा है जौन केहू बतावे के ना चाही। का बाटे, बतावा? तोहका काहे बताई? बतउहे तो बात यह कहत ही, दुई चीज ऐसा है कि ओकने बतावे के चाही ना। तोहका काहे बताई दी? इस तरह बात हमरे सामने करे ना करे, बता देते ने मार के फूट जाबे भाई। तोहरे पीछे करी फिर? खिसियावा ना हमका, ना मार लड़ा दे, फूट जाबे भाई। ये कुछ हइयो ना है फोरे लाए। कुदाल लाए बाटी। कुदार हमार है, हम फोरब। तो अनुवादी न करा, चुपचाप बता देते हैं। गोड़ा, गोड़ा चला तू, गोड़ा जोताई न जाए, गोड़ा। हम ना गोड़बे, गोड़बे, मैं मन ना थकाई लाग जात हमरी। थकाई लाग जात बिलारे। गोड़बे यही किनारो किनारो गोड़। घसिए दू चार तब भरे में। ढंग से रहू। का भा? काहे बेटवा से मारती है तू? बेटवा से थोड़ी मारे, उठावत रहे, लाग गए, लाग गए का? देख के, देख के। का बा? ओ अमुन के गोड़ा से साए, पिछुआ कहती नहीं। जब गोड़ता वही तब। हे बे, हमका दे गोड़ी, हम गोड़त ही। का भा? तू जा बैठा, आराम कर, टेंशन न ले, हम आई जब भी। कहो, इतना देर से आया बे, ये इतना गोड़े या तू? का करी, गोड़त तो वही यार, थकाई गे। हाँ, का नाहीं, सब गएन, एक्को ना गोड़े हैं भाई, तोका आवत देखेन तो गोड़े लागेन, हमका लागत है नहीं, हमहीं सब गोड़े हैं। उहे तो हम सोचे, डंगर चोर, कैसे तू इतना गोड़े है? ना भैया, सब हमहीं गोड़े, झूठ काहे बोलता है रे? झूठ ना बोलत ही है। मतलब हमका आवत देखे कुदार छोड़ लिया तू, हैं? नाहीं, हमहीं गोड़े है। हाँ, बहुत ढेर गोड़े बा तू, हैं? कौन सबूत है इनका, इनसे पूछा। हाथ में देखा यार, घेट्ठा पड़ गया है। ये हमारे पड़ गया। कहाँ पड़ा है? दिखाओ, कहाँ पड़ा है? हैं? आइ बतलात है हियाँ। अब पड़ गया, माटी लाग गया, देख ले अब। फालतू बकवास जिन कर, बताइ देत ही हमसे। एक ऐसी ट्रैक्टर ना चल पावत, बांसे का आरी आरी कहे जाए गोड़ द्या। आया ये बतलात है। गोड़त है। गोड़त है। जा गोड़ ले सब। अबे यार, ये इतना गोड़े जब से आया है। ये ना गोड़े हैं, हम गोड़े हैं। हो गया यार, तू का करे आवत है ये फिर गोड़े? हमका लिया के आए हैं साथे। कौन के गोड़े बारे तू लिया आया है? नहीं, नहीं, हम ना लिया के आए, अपने घेरे रहा। जल्दी गोड़ के आओ घरे। ठीक है, चला तू। तू जिन गोड़े, बताइ देते हैं, नहीं गोड़वाया पूरा। ठीक है। चला तू। ले बे गोड़। हम ना गोड़ब, हमका मना कर दिया, हाँ? बताउब ना अबकी। नाहीं, तू रहा दे, हम ना गोड़ब। अबकी मार खवाए दे हमका चाहिए। हम ना, हम घरे जाते हैं। अरे गोड़वाए ले यार, अबकी बताओ, तू बताए दे, हम मारो खा लेब ना, तो ना कहा कुछ तो कर। चलो ठीक है। हाँ? ठीक है। हाँ, गोड़ा। बहुत नीक गोड़ा थे बे, लेकिन अच्छा, गोड़ा, गोड़ा, गोड़ा।